अच्छा बाप रे बाप, अरे माई रे माई, हो देखा बहिनी, ई तो गजब देखियन, ई तो जमना बड़ी बड़ी लंबी लंबी काली काली जामुन बुढ़िया के मारे फरी आए ना कि काव बताई बहिनी। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, तू एकदम सही, 100% करेक्ट बात कहे हा दादा। का हमार अखिया जमन देखत बाय, वो तोहरो अखिया देखत बाय, वो भयंकर करिया करिया जामुन फरी बाय ना कि काहे बताई, मुँह में पानी आवत बाय बहिनी, पानी। हरिया ललका बहिनी, बहुत बढ़िया समय मिला बा दखिनहा बहिनी। आज बहुत अंते से पहुँचा गा बाय, भले रोज रखावत रही। आज देखो पेड़वा के तरा हइन नाय, आज नाय हइन, यही का फायदा उठाए के हिलाए के सब जामुन बीन तोड़ के लइके भाग चला जाए। जानू बहिनी, उछिन्न कइ दिया जे ये जामुन, आज तो ओरवाए दिए बाइन के जामुन हर हालत मा। अरे बड़की जिज्जी, तो बुढ़िया गजब कहत रही। अरे वही कहीं जब आवे जाए, अपने सब पूछा जाए। अरे बूढ़ा, तैं फरा है जमुनिया मुनिया का, वही बगिया में हरदम रहत है तैं? तो कहा यस मुँह बनाए कहा, अरे एक्को जामुन नाय फरी अब की, कानी कैसन रोग लाग गा, सब झरी गए, सब कियाई गए जमुनिया। अब आज तो यही कहीं जावा जात रहा, भल भई राहिन पियड़ पड़िया, नाही त अपने सब जानी न पावा जाए। ऊ चुनती ब्याय का बताई, बड़ी चालाक बुढ़िया बाय बहिनी। सही कहत या ललका बहिनी, एक दिन हमहू पूछन, जमुनिया के सीजनिया आए बाय, बूढ़ा तोरे जमुनिया मुनिया पाकिया है कुछ कि नाय? तो कहिस नाही, एक्कौ नाय फरी अब की, रोजिन नाय भई जमुनिया फरई का। और देखा ददई, यस साफ है साफ झूठ बोले रही ई बुढ़ंची, और कस लदी बाय देखा। अरे ललका दखिनहा बहिनी, बहुत चालाक बुढ़िया बा, बहुत चालाक। अरे अब्बे तोहरे कौनो चीज रहे, जब तक मांग न ले तुमसे, तब तक ओकरे रहाइश न हुए। और जऊ कहा आपन एक्कौ तिरिन तियाए हो, एक तिरिन तुमका ना दे सकत हुए चाही जवन। अरे बड़की जिज्जी, अब जब हियाँ ले आवा का बात कुछ सत्यानाश कर दिया जाए। जाओ, तू थोड़ी वजन भारी है तोहार, चढ़िया लपक के और हिलाई दियो पूरा पियर, पूरा जामुन आज ओराई जाए। हाँ बड़की जिज्जी, हमरे दुइ जनी बीनब जल्दी जल्दी, और केहू आए तो तुरंतै बताऊ, और तू जामुन जल्दी से हिलायू, यस जोर हिलायू कि सारे कच्ची पक्की एक जामुन बचाई ना ये बुढ़िया के मारे, सब आजे उरवाई दिहो। अरे हमें ललकी दखिनाही तोनन जानत कहाँ, अबहीं सही तोनन जनते ना है। हम चढ़ जाब ना पाती पुतुर ना बचे, जमन जोर लगा खिलाऊ सारे का ना, एक जामुन अगर दिखाई दे बिहान पेड़े में तो बतायू। हाँ हमार बड़की जिज्जी, हम ये तो चाही थी, एक जामुन ये पेड़े में दिखाए के ना चाही बिहान से। जा चढ़ा। पहुँच गए रे, पहुँच गए ललकी, पहुँच गए जमुनिया के लगा। देख, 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 बड़ी जामुन बाय रे, हियाँ करिया, करिया। अरे हाँ बड़की अम्मा, बड़की अम्मा, जोर से हिलाओ, जोर से हिलाओ जमुनिया। अरे बड़की अम्मा, हमहू आई अंदर, ये हम जाने चढ़िए, हाँ तो बढ़िया लेके आए हो झउआ उआ। अरे अम्मा, हिलाओ, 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 एक जमुनिया काली, काली, बंदरा हिलावे हाली, हाली, एक जमुनिया काली, काली, बंदरा हिलावे हाली, हाली। अरे बम्मा, अरे जोर लगाओ तनी से, अगवा, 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 फरी बाय बहुत अगवा पाए घोपा। अरे दहिजरा, तै कहाँ आइ गए रे? दहिजरा का पूत हरदम घूमा करत है। अरे हम हिलाओ तै बिनबी, तै तो वैसन तूर के रोज बीनत खात है। आज हमरे सब अपरी है, तहुना पहुँच गए दांत देखावत यहीं। अरे बड़की अम्मा, बहुत टंच यहाँ पियरे चढ़ाई मा, बहुत तेज चढ़त हो, बहुत तेज। और बुढ़िया कहाँ गए? बुढ़िया दादा, ओकर पता नाई ना, तब तोरे सब जनी फायदा उठावत या, नाई त कहाँ फायदा उठाए पउती हो। अरे ए दहिजरा पुतवा, हैया काटे तू का भकौती माई, ऐसे मूड़े पे बिना बीड़ा को उठाए के लेके जाए, तई बुढ़िया की याद करत है। अरे बीन के खाए खोए खा, नाही थी नौ दू ग्यारह होई जा, जाने कि नाय, हरदम वही बुढ़िया की याद दिलावत है। आज तो उनका हम जामुन जमुना बनाई दिए, आज कुल जामुन हिलाई लिए, अब जाने हो। अरे हमार बड़की जीजी, जल्दी जल्दी करा, जल्दी, नाही तो बुढ़िया आइ जाए, फिर गड़बड़ होइ जाए ददई। यक्को जामुन न तूरा जाए, अपने सबके सपना सपने रह के टूट जाए। हाँ ललकी, तै एकदम सही कहे, लेकिन इतना जामुन देख के हमें गौनई याद आवत बा। मन कहत बा इसे गाना गावा करी और जमुनिया हिलावा करी। अरे ठीक है बड़की जीजी, जौन मन कहे तवन करा, लेकिन जामुन आज यक्को बचे के ना चाही। हो खट्टे जामुन खट्टे, कभी तो मीठे होंगे, खट्टे जामुन खट्टे, कभी तो मीठे होंगे। हो टेढ़े मेरे बालमा, कभी तो सीधे होंगे, टेढ़े मेरे बालमा, कभी तो सीधे होंगे, खट्टे जामुन खट्टे, कभी तो मीठे होंगे। अरे ललकी दखिनाही, अरे हम गावत है तोहन पुरवावत ना है। अरे तनिस पुरवाओ तब मजा आए। अरे ठीक है बड़की जिज्जी, गाओ तू, तोहार तो जहाँ रहत गौनइये शुरू होइ जात है। हो खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, टेढ़े मेरे सैया, हो टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे, टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे। हो खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे, टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे। हो पहिले लेवैया ससुर मोरे आए, हो पहिले लेवैया ससुर मोरे आए, हो ससुर मोरे आए। हो कर दे ना कर दे भैया के पेपर होंगे। हो खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, हो खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, टेढ़े मेरे बलमा, हो टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे, टेढ़े मेरे बलमा, हो टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे, टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे। हो टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे, टेढ़े मेरे बलमा कभी तो सीधे होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, खट्टे जामुन खट्टे। हो दूसर लेवैया जेठ मोरे आए, हो दूजे लेवैया जेठ मोरे आए, हो जेठ मोरे आए। कर दे नाही कर दे, हो कर दे नाही कर दे, भाभी के बच्चे होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे। हो खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे। तीसरे लेवैया देवरी मोरे आए हो, तीसरे लेवैया हो देवर मोरे आए हो, कर दे नाही कर दे, हो कर दे नाही कर दे, बहना के पेपर होंगे, कर दे नाही कर दे, बहना के पेपर होंगे, खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, खट्टे जामुन खट्टे। हो खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे। हो चौथे लेवैया सजनी मोरे आए हो, चौथे लेवैया सजनी मोरे आए हो, सजनी मोरे आए हो, चौथे लेवैया सजनी मोरे आए हो, कह दे मैया कह दे, हो कह दे मैया कह दे, नहीं तो गुस्सा होंगे, कह दे मैया कह दे, नहीं तो गुस्सा होंगे, खट्टे खट्टे अंगूर कभी तो मीठे होंगे, खट्टे खट्टे जामुन कभी तो मीठे होंगे। हो खट्टे जामुन खट्टे कभी तो मीठे होंगे, टेढ़े मोरे बलमा, हो टेढ़े मोरे बलमा कभी तो सीधे होंगे, टेढ़े मोरे बलमा कभी तो सीधे होंगे। हो टेढ़े मोरे बलमा कभी तो सीधे होंगे, टेढ़े मोरे बलमा कभी तो सीधे होंगे। अरे बस करो बड़की जिज्जी, थोड़ी अगवा घुसका, वा घोप्पा वाला दाबा, वा घोप्पा वाला बड़का जमुनिया का। अरे हाँ रे ललकी, देखत हई, तै चिंता ना कर, जात हई वही वरिया। हाँ बस, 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 बस बड़की जिज्जी, बस वो घोप्पा कहत रहन, वही के लाओ दादा, वही का तूर के लायो। अरे ठीक है रे, तै चिंता ना कर, यही का तूरब ही ये बड़का घोप्पवा। अरे रमवा रे रमवा, यनन भटार काटिन यहाँ काव करत यहाँ? हमरे जमुनिया के तारा, कहूँ दियस तौन आई ही, हमार जमुनिया, जब इनके नजर परी होए, तो हमारे जमुनी के सत्यानाश तो निश्चित है। अरे बड़की जिज्जी, तनिक और जोर से, जोर से हिलाओ। अरे पप्पा हो देखा, जेकर जमुनिया आए हुए आएगा तो गई। लागत बा पतली गली में पकड़ के निकले के पड़े हियाँ से, नाही तो ये मरिहैं हमार तो पिछवाड़ा लाल होइ जाए। भाग लियो ददई, लाओ बिना बताए इनके सबका कल्यम निकरी हियाँ से। अरे हमार बड़की जिज्जी हो, अरे बच के, बच के ददई, हो देखा कैसन जमुनिया तोहरे पिछवा बांदर आएगा बा, ये बांदर, अरे रे रे, भागा जल्दी से बड़की जिज्जी। काहे के रे झूठे डरुआवत है? अरे तब वही शुरू करन भतार काटो, जौन डरुआवे लागत ताकि उतर आई। खाइ लिए। तोहरे सबका चोरी का सजा हिये मिले के चाही। हम कही तो नोच लिए तब भाई ठीक है, भल भाई जामुन तू चोरावत रहू। अब आज तो तुहका चोरी का फल मिले, हम नाय तो ऊपर वाले जरूर दइहैं। अरे, अरे हमार बड़की जिज्जी, तनी सा पिछवा घूमे के देखा रे, पिछवा वाली डरिया पा है, बदरा, बदरा, बदरा रे। अरे हाँ तो ललकी, अरे दखिनाही बचाओ रे, बचाओ, सही में बदरा, बदरा कैसन उतरी रे, नाही तो नोच ले, बचाओ, बचाओ रे ललकी, बहुत डर लागत भाई। अरे बड़की जिज्जी, कैसो कई के उतरो, कैसो कई के उतरी आओ, नाही तो उतरी ना पाऊ। अरे काट ले रे ललकी दखिनाही, अब बचाइ ले, काट ले रे ददई, अब ऐसन चोरी ना करब कहियो। बचाइ ले रे, बचाओ, बचाओ हमके, हाँ, मटवा फोड़ दी, अँखिया निकाल दी रे ददई। अरे बचाइ लियो कौनो काम से। अरे बड़की जिज्जी, कैसे मदद करी ददई, अब आज के बाद से चोरी ना करबू। अब तो ऊपर ना नीचे से कैसे मदद करी ददई? अरे ये बंदरा आवे कुल हिलाइ दिए, सत्यानाश कइ दियत रहे। तब भाई आवत रहन हम, और हियाँ हम मनई से नाय जामुन रखाई, जानू कि नाय? अरे हमहू सब सोची चार जामुन सब खाए लिए, लेकिन तोहरे सबका चोरी करे के रहा, चोरी। भले सजा पावा, भले। अरे ललका बहिनी, दखिनहा बहुत पिरात बाय रे। अरे बचाइ लियो हो। हो, छो, लो, लो, हट, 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 हो, हु, हो, हो। अरे बड़की जिज्जी, अँखिया खोला, भाग।